हेलो गूगल, देवरा ढोड़ी चटना गाना। चली खाना खा ली, बड़ी तेज भूख लागी है, बड़ा तेज बतावा। इनका देखा, ये मोबाइल लेके कोचत यहाँ। कहत ही, ये मोबाइल लेके कोचत रहो, कौनो काम वाम है नाही। खत्म। जा जल्दी लावा, खाना पीना खाई। काम त करत ही। हाँ, ई काम है। हम दुई मनई दुकान पे बैठा है ही। जल्दी लावा। ना चला जाइए, पैसो ना मिले। काम है काम। हाँ, इनका जना जबरदस्ती हम लाए ही बियाह कइके, बतावा। काम है काम, घर के काम ना कर सकत यहाँ। मोबाइल कोचत रही है, ओके बतावा। इनका उ काम आटा है। छोड़ के काम का कर लेंगे, इनका लागे पहाड़ तोड़ के आए। मोहन भैया, जय राम। जय राम, जय राम भैया, जय राम, जय राम। दुकनिया करे खातिर भैया, दुकनिया बंद करे रहे। हाँ भैया, खाना खाया रहे ना, दुई मनई बैठे रहे, देखे नहीं का? हाँ, बहरो बैठे रहे, लेकिन दुकनिया बंद रही भैया। हाँ, हाँ, शटर डाउन कर दे, कुकुर बिलार अंदर चला जात ही यार। कहत रहे भैया, दाढ़ी बना का। देत ही ना अंदरवा। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। कहते तनी दाढ़ी बनवाए के रहन भैया, बना दाढ़ी बनवाए के है? हाँ। अच्छा, तनी खा लेते यार। अरे भैया, बहुत जरूरी है, ससुराल ही जाएगा जानता, बियाह पड़ा है। अच्छा, बियाह पड़ा है? हाँ, बहुत जरूरी है, बना लेते यार। बनाए देवे या बता, कहा थी खानवा खाए लेते यार। अरे भैया, नाही जानता, सड़ुआइन ना है, सड़ुआइन से मिल ना पाऊंगा अगर लेट हो जाता। अच्छा, समझ, ये दूसर बात यह है। हाँ, समझत है ये। बेटा गोलू, लइ आओ कुर्सी टेबल तो। हाँ भैया, बनाए, हाँ, हाँ, बोला, आवत ही यार, अबे हम थका ही। एकदम लइ आओ बेटा तो। सड़ुआइन फंस जाए चाहे जान ले। अच्छा, अच्छा। ऐसे बनाई बनाया। कौनो दिक्कत ना, एक नंबर। हाँ, जानता, तोरे ई भी तोहन के बनवाई थे। हम समझत है तो सब बात। हाँ, जल्दी फटाक। हाँ, हाँ, कुर्सी लावा जल्दी। देखत आ, बड़ी बड़ी दाढ़ी होई गया। हाँ, देखत है ये ही यार, बड़ी बड़ी दाढ़ी ओढ़ी होई जाती है। बैठे? हाँ, लगाओ। हाँ, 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 बैठा, बैठा। ला, बैठ जाते हैं। लइ आवा छुरा उरा, ओका अलग से बतावे पड़े तोका। छुरा उरा रखे हैं कि हुआँ बा, दुकनिया बा? हाँ भैया, सब रखे हैं, तू काहे टेंशन लेता है? एकदम मस्त दाढ़ी ओढ़ी सब सेट कर दे, टेंशन जिन ले। बस, बस, बस। बस, ठीक है, हाँ, एकदम कंप्लीट करब यार, टेंशन तू ले ले। गोलू बेटा, गोलू, जा सामान लाओ, इनके बेटवन के दाढ़ी बनवाई के है। ए पापा। हाँ, हाँ। मिलत नहीं है सामानवा। तो कसा? हाँ, लाई क्या बा? बिना मारे ना समझे तो जा, सब सामान लाओ। और बताओ वर्मा जी। एकदम बढ़िया है। सब ठीक ठाक है? हाँ। आलू उलू खोदे कि नहीं? हाँ, हाँ, जरूर। खोद ले। खनवा ना खाबे का? देखत या दुआरे के वो आया है। तो काहे खनवा निकलवाया हा? खत्म। अरे खाना निकलवा है तो खा लेत ही। अच्छा। माछी ओछी पड़ जात हम ना जानित। हाँ, माछी फेंक के हम खा लेबे। दो चार माछी और मार देबो हम, खाया। हाँ, इहे करबू। दुआरे के वो आया है कि ना, दो तीन कुल्ला जो ना चाय बना के पी लिया। गैस खत्म ही है। समझ गया। गैसिया तब एक महीना बाद भरात रहे। गैस खत्म हो गया, अब ना ना गैस। अरे भैया, जल्दी बनावा यार, लेट होता है। हाँ, बनवा तो यार, जा हियाँ सटा, दाढ़ी हाँ, जात ही। हाँ, यार, मेहरारू का दिमाग खराब कर देती। कबे, गोलुआ? मिलत नहीं है बाबा। तोका सारे कुछ ना मिले। आ जा, वहीं हेरा अच्छे से मिल जाए सब। जा। और बताओ वर्मा। एकदम ठीक है, कहाँ से कपड़ों बहुत मुलायम है, कहाँ से लाया है? अरे यार, लाए कतस ना है भाई। ला बाबा, कैंची मिल गयो। कैंची मिल गया? हाँ। हाँ, जाओ लाओ सामान। जानता है, तोहरे भौजी की साया खराब हो गई, अकेला। का भा? अरे यार, धोआ धावा है यार। ये यार, साया पहनावा था हमका, चल, अरे, बनाए दे। जाके नहाबे त करबे। हाँ, हाँ, वो तो ठीक है। अच्छा, कौनो दिक्कत ना बा यार, तू एकदम चकाचक कर, टेंशन ना ले। का कही तो असल दुनिया नहीं है। हाँ, एकदम नहीं है। अच्छा, लड़की उड़की है नहीं? अबे लड़कियों का शादी नहीं भैया, सब लड़के का। अच्छा। एक सब बहुत ज्यादा, मतलब नहीं होती अभी। अच्छा, कौने वाली तोहार लाइन लागी है? अरे यार, छुटकाई क्या है? अच्छा। अरे, सब पहले रात में आवत गया है। अच्छा, अच्छा। जाओ, जल्दी से। तो मेरे को कुछ ना करना है। ये जान पाए तो बनाओ क्या यार, पहले जल्दी से, लेट होता है। अरे, लेट है था। कबे, गोलुआ? हाँ बाबा, हाँ बाबा। एकर का निकुरक बा, ससुर काटे के है का, कैंची खाली लाया है? कुछ मिलत ना है, घर नहीं यार। निकुरवा तोड़ डाल, ससुर जाओ हेरा कुल। पैसा रहा तो हेर के लाई लेत है। अरे यार, तू सब सामान नहीं मंगा पाओ तो भाई, ये जल्दी मंगावा यार। यार, कहा तई का? बाबा, दो चीज मिला। हाँ, और रह जाए हेरा। हाँ। हियाँ बताई। जा, भग, भग, चल लेके आओ। दिमाग खराब करे रहा थे यार। बरवा ताई तू इसे कह दे ना। हाँ, हाँ, तो एकदम बढ़िया। चलो ठीक है। काहे गोलुआ के मारे हा? कहाँ मारे है? रोवत बाटे। उनके उहे काम है यहाँ, उनका सामान मंगाई, सामान बताओ इतने सोइए इनके काम। तू अपन सामान ले लेवा करा ना। का करे बिना, हाँ, देखे बरे यहाँ का? तो मारा जिन करा मैं लड़किया का। अच्छा। हाँ, मारा ना जिन करे। ज्यादा तुहूँ बोले लाग। ठीक है। बहुत मारा था तू। हाँ, उनका बुलाओ, सामान आओ, सामान लाओ, उनके दाढ़ी ओढ़ी काटे का है। समझ गया। ले ले जाए के आपन तू। उनका बोलावा पहिले, ले ले जाए के। गोलुआ, जा पापा बुलाता है। दढ़िया काटे के है कि यार, एक छीले के है? दढ़िया छील दे, नहीं काट दे, जैसे तो आज सही में लागे तोरे हिसाब से। ठीक है, ठीक है। खोपड़ी पे चढ़ ले, चढ़ ले। इनसे बतलात है तो बोले लागत है बेमतलब। जा पहले सामान लाओ, उनके दाढ़ी बनवाई के है। ये भगवान, क्या जुल्म है। यार, चुड़ैली यहाँ तो दिमाग खराब कर दी थी। ये तो नहीं है। यार, देखा था इनका ना मिलता है, तो तू चला जाओ, अखियाँ निकाल के देख ले। थोड़ थोड़ सेट कर देता है बरो। और कोनो दिक्कत ना है? नहीं, कोनो दिक्कत नहीं है। मिला है? हाँ, जा देखा सामान और होए। कहा था यार, बुढ़ाई है यार, सढ़ुआइन कैसे जवान पटावत है यार, समझ में ना आवत है। हे प्रभु! हे प्रभु! सब लग गया है, ज्यादा नहीं पूछा यार, मोहन भाई से जानता, जल्दी बनावा, बस लेट हो। अरे यार, बनवा दे। नहीं है वो। यार, का दिमाग है यार, भैया, माँ बेटो ने यार, मूड खराब कर देता। जा ससुर, वही वो है भाई, लतिया डारब तोका। आ दोनों जने भुकावत हा मिलके। यार, लागत है हमार दाढ़ी न बन पाए। अरे, बन जाए यार, तू टेंशन काहे लेत है? हाँ, बड़ा घर झंझटी है, का बताई। अरे यार, कुछ नहीं, अब का करी यार, अब गदेला है इनका तो मत कहा जो ना हमहू जाई, जोगिया जो किरीरी रे कीपू चीपू करी। हाँ, जा लगे जी जी जन करे, ससुर का का करा, फिर का निकरो हम डाउ। हे लड़के, का बा यार? हियाँ आ पहले। का बा? जा लइके आओ पानी, इनके दाढ़ी बनवाई के है। जा लइके आओ जल्दी। अरे यार, गिर गया साला। अरे, अरे, इसका रे रहा भाई, काटब गड़बड़ाई जे। ये भाई। हाँ, जा। ऐसा लागत है यार कि बहुत काम कर डारे हैं। खत्म। ठीक लागत है यार, ऐस करे रहा यार। अच्छा, ऐसन करा। ए, हाँ। चला, हमका साड़ी दिलावा, अम्मा खिया जाए के है। साड़ी अबे तोका खरीदत रहे हैं। वो तो अपने बहिनिया के दे दे, राखी बनाई। राखी बनाई का बा, देबू ना का उनका? हे प्रभु! तो हमका चला साड़ी खरीद, मैं साड़ी साड़ी ओड़ी मिले ना। अरे बारो, थोड़ा बार बार जो ना तू नैहरे ना जा कर, जो ना पियर उरा भाई। पियर भा होए, हम जाब नैहरे बस। कौनो कहा तही दिमाग खराब कर दे तू, बतावा। बाय बाय, अबे टाटा, फिर गुड बाय, ये काम गया। नहीं घरे। कब गए रहे है? एक हफ्ता नहीं बा। एक हफ्ता बाद गए रहे ना, अब तो ना गए ही। जाए के ना बा। अब ज्यादा बोला ओला ना, इहाँ के दुआरे आए बाटे। तो बार बार तू का दिमाग मन का तो घुटकी दबा दी, जा पहले भाग गई। तोरा हमेशा काम है रहा। दिमाग चाट लेत ही। अरे तू ऐस करे रहा करे यार, तू हे मुँह मुकाई लेत है। हे प्रभु, हे प्रभु। कहाँ बार उचार लेत ही यार, अब ऐसे तो सही होए ना पाए, गड़बड़ाई ये। दिमाग खराब करे यहाँ, दोनों जने यहाँ उबिया के धई देत ही। इहूँ देखी कच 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 करे, हुआँ चार बात हुआँ सुने के मिले। यार, दाढ़ी ना बने यार। अरे यार, बनवत तो ही भैया, वर्मा जी। खुदे खत्म कर देंगे, हम ही के लागत है। दिमाग चाट लेत हिन दोनों जने। खिट खिट, खिट खिट, खिट खिट, खिट खिट। का बे चीची करे हा तू? डढ़िया यार, तो आप भेज दी ना। बिलेटवा? हाँ, इधर ही दे। जा भागा हियाँ से। और वर्मा जी? सब ठीक है। ठीक है? यार, अरे टेंशन जिन ले यार, यहीं रखे रहे घर, बड़कई क्रीमिया हुआ कुल रहत ना, ये काम होई यार, लेकिन यार। गोलुआ, तई बेटवा बेलना लेके आवा तो। हे प्रभु, हे प्रभु। वर्मा जी, काम होइए, होइए यार, तोहरे भरे बहुत क्रीम यहाँ। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। का होए? क्रीम निकाल आई के का होए? ना तू जना नौसिखिया है, जा भाग यहाँ से। तो बोला हुआ है। पबजी हो तो घरे में जो ना चूल्हे में बैठ के पबजी खेले। इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। वर्मा जी निकल गया, निकल गया। तो हाँ, काम हो गया यार, एकदम टेंशन जिन ले। एमू करे रहा यार, ऐसे टेढ़ करे रहा कर के। हाँ, बस हो गया यार। अरे यार, स्पायर ना बाबा यार, फोकस। बनावत ही यार भैया, अब का करी, ध्यान तहा परेशान कई देती घरे वाले यार। देखत ह। हमार करीबा सेवा ना मिलता है, कहाँ बा? करीबा सेवा पहिरे उतार के दई दी। पूरा घर भर में हड्डा मिलत ना आया है। जा हियाँ से हटा, हियाँ से साया फाया नहीं है। जा हुआँ हेरा। बेमतलब के यार परेशान कई जावा से। हम मोछिए उछिए का करे के, सफा चट कई दे के है? मोछिए नहीं सफा करे के यार, का हमार बाप माई के यहाँ का मोछ साफ कर देबे? अरे हम कहे यार नवा नवा एकदम बन जाबे। नहीं। अरे यार, अरे गड़बड़ाइ गया, तई जल्दबाजी में रहा, रुका, पोंछ देत ही यार। अरे ओसी यार, अब क्रीम फिर करे के पड़े यार। हे प्रभु, हे प्रभु। कानवा के बरवा काटे के है कि नाहीं? कनवा के बरवा नहीं काटे के, कनवा के बरवा कहाँ आया? अरे वो दो चार ठी देखात है यार, जान ल, बुढ़ापा कहीं है। एकदम बढ़िया जौन ना, वो खाता कौन बनाई यार, बड़वार रहे छोटवार खाता तो है? थोड़ा बड़ा रहे के, ज्यादा छोटवार ना है। ठीक है, ठीक है, एक नंबर का बना देबे यार, बहुत बड़ा ना रहे, मतलब मीडियम रहे के चाहिए। चला ठीक है, ठीक है, वैसे बना देबा। यार का करी यार, बहुत परेशानी है यार, घरे वाले यार दिमाग खराब कर देते घरे वाले यार, एकदम बढ़िया बनता। कहो, जौन अंगूठिया पा रहा, कहाँ रखे हा? अंगूठिया हम पहिरे ही, बेच ली नहीं, लइ आई जौन ना, जब से बियाह भा तुहीं रखे है, बेमतलब वाली बात। कुछ ना रखे ही, अंगूठिया तुहीं तो ले रहे हा। कहाँ हम ले ही? जेबिया में धरे ही, तुहीं तो रखे रहे पेटिया में। पेटिया में हम ना धरे, अंगूठिया तुहीं तो ले रहे, पहिने रहे। हियाँ ना आ जाओ, अंगूठी पेटी में बा, जा देखा। बार बार हियाँ जिन ना, हमका काम करे दे। दुकान खोल लिया घर। हाँ, दुकान खोल ले घर, दुकान हुआ है, खोल ले, मान ले केहू आइन गया, फालतू बरबर बरबर करे रहत। अरे तू ऐसे करे रहा यार। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। एकदम बढ़िया बनाए देत ही, एकदम चकाचक का है जान ले। मस्त दाढ़ी बनवत ही यार, खूंटी सूटी एको ना रहे यार, जा जो ना सब बनी चुम्मा चाटी करा, घुमा खाए दे बार। अरे एकदम मजा आ गया। हाँ, ले यार। अब लेकिन मुस्किया जिन यार, मजा ना आए का बे? वो फोन आया है। फोन आया है? हाँ। ला, ला, देखी तो। ठीक है यार, फोन आ गया। हेलो। हाँ, हाँ। हाँ, हाँ, रुक जा यार, 1 मिनट बतला लिया। रुक, आवत ही। हाँ, हाँ, बोला। हाँ यार, आवत ही यार, टेंशन जिन ले। मोहन भैया। हाँ, हाँ। अरे वर्मा जी, आवत ही, तनी बतला ली तो यार। टेंशन जिन ले, टेंशन। गुड बाय। क्या बात करे? गया। नौकी मलवा बुलाया है। अरे यार, टेंशन जिन ले, तुरंत हम आवत ही। हे प्रभु, हे प्रभु। का बात करे? हाँ यार, टेंशन तू बिल्कुल ना, बस आवत ही, बस हमका 2 सेकंड लागे, बहुत देर ना लागे यार भैया। आवत ही, तुरंत, तुरंत आवत ही। हाँ, हाँ। अरे यार, मोहन भैया पता नहीं चला गए, दाढ़ी झुराई जात क्या? पता ना कब अइहैं, अजीब अजीब मनई है। भौजी, ए भौजी, भौजी। का बाटा, बहुत चिल्लाता हा? कह देते हैं भैया के लगे फोन लगा दे, तुम्हारा दढ़िया आधी छोड़ के चला गया, बना देते हैं। अना ला फोन लगा देते, ले बतला लिया। हाँ, लगा देते हैं, बतिया ली तो। अना ला, का जानी कहाँ से हैजा काटे ना आई जात हैं, दुकान समझ ले यहाँ घरे का। हैजा काटू माटी दिन। अरे कुकरी जाओ, बार बार काहे फोन करती है? तोहार साया धोती जहाँ रखे हो तू वहीं होए। का दुकान है, हम रखे बैठा है घर में। हम काम करते हैं। भैया, भैया। फोन करते हैं। वर्मा, वर्मा बोलता ही। अरे यार, वर्मा जी, वर्मा जी, अरे भाई, हम परेशान कर, जो रख दे, हमसे पूछता है। आज तुम्हारा कहाँ साया है, कहाँ धोती है, बता ना, हाथ हुआ है, हम जाना। कहा तो ये आधी दढ़िया छोड़ चला गया, के बनाए, का बना देता है के? अरे भैया यार, कहा थे बतला बताई चला है दुकनिया में यार, कहा थे वहाँ बेटौना हो यार, हमसे ही अच्छा नीक बना लेते यार। अच्छा, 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 तो आप बेटौना बना, सही बना लेते कि नहीं? एक नंबर बना ले, तोसी यार बनवा लेते हम यार। हाँ, दाढ़ी भैया बैठा ही वर्मा जी, चला एक आध दिन आओ, आओ, हम आओ बना देबे यार, आज फंसा है, बनवा ले उसी यार। हाँ, रुका, रुका, ए भौजी, भौजी। का बा? ओ तारी के बेटौना को भेज दे, कहता आधी दढ़िए बना दे, बाकी है। ए गोलू बेटवा, जा दाढ़ी बनाई दे। ले, ले, पापा बतियाइए। पापा फोन कर दे, अब दढ़िए ये बना देता है यार, बेटवा। थोड़ा सा बाकी है। थोड़ा सा बाकी है, ये बना दे। हाँ, बना दे, बना लेते ना एकदम बढ़िया से। एक नंबर गया, नया नया डिजाइन हम बनाई थी। बस, बस, बना दे तो मजा आ जाए। जानता वर्मा जी? हाँ। तोहार दाढ़ी एक ही बना देब ना। जिंदगी तक याद करबे। बस वही चाहबे करी बेटवा। अब बापो तो अच्छे बनाई तब नहीं हम। माल बाप मेरी इज्जत ही नहीं करते नहीं यार, हमारे तनिको। जानता वर्मा जी? हाँ, तब तक का जीवे, तब तक का याद करबे। खत्म। का भा बेटवा? कुछ नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं। छुरा पकड़ा। मुता बिगड़ लागा, 2 मिनट में आवत है, 2 मिनट में। जल्दी आवा, जानता दाढ़ी में बाकी है, तुरंत बना दे। गुड बाय, गया। हाँ, जल्दी आवा। आवत ही। अरे यार, बेटवा आए नहीं, पता नहीं कहाँ गए, बहुत कल्लाता का, बनी ना देखी। खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। चलिए दूसरी जगह बनवाई था।